अरे पतोहिया रहे दे, ऊपरा ऊपरा लगाए दे मुड़वा में बस, खाली ऊपरा ऊपरा लगाए दे ऐसे। अरे अम्मा, मंगियाए मंगियाए लगाए दे रहिन, काहे ताई परेशान हो? जवन कि हम कही थे कि अम्मा कबो कबो हमसे तेल लगवाए लिया करो, कबो बैठतू नहीं तिनको बेर लगवावे, आज बैठी वहाँ तो फिर लगावत नहीं यहाँ। अरे हम कहत रही नहीं काल नहीं छोटकी पतोहिया रे खाए वाए खाइस कि नहीं खाइस, ना खाए होते जाइत कह दीत कि खाए पी लेते अपन। अरे खाबे करिहे अम्मा, तोहार कवन कहा जरूरत यह है, जो घर में खानवा बना है तो खइहे ना, आखिर उनका नहीं पता चलते कि हाँ कब खाए का है कब नहीं खाए का है। बड़की भौजी खाई यहू पूछू, जवन तेलवा लगावती हैं वो खाए हैं कि नहीं खाए हैं? छोटकिन पतोहिया बहुत तोहका ख्याल रहते हर समय। देखा नानी हमरे, देखा आइ गई, आइ गई हमें अकिल बतावे। अबे कानी छोटकी हमार खाइस कि नहीं खाइस यही कहित है, तो इनका पता नहीं काहे ताई बड़की भौजी के बड़ी चिंता रहत है। अरे बड़की भौजी इतने दिन से आवत जाती है, खावे पियब भय हुए। राम के मर्जी 5 साल होइगा बियाहे छोटकी भौजी के, अम्मा वही पीछे पड़ी रहत न जनी कहे का। हमें पता है जवन तनी दान दहेज लइके आई है ना, यही ताई वही पीछे पड़ी रहत, वही ज्यादा ध्यान धरत हूँ। बड़की भौजी कुछ लइके नहीं आई, सेवा चाहे जितना कराई, उनके कबो गुण गाथ न गउबू। और जवन है कि उन्हीं के छोटकी पतोहिया के अपने जवन होत जैसे बतावा करा तू, बड़ाई करा करा तू, हम सबे सुनी थे अम्मा। अच्छा, हमें ज्यादा अकिल ना बताओ, और जा देख के छोटकी भौजी देख खाइस कि नहीं खाइस, ना खाए हुए तो कह दे जाए कि अम्मा कही से कि खाए का, खाए ले निसार के परस के। घरही मा मंदिर बनवबई, पूजन करई बाहर ना जइबई। घरही मा मंदिर बनवबई, पूजन करई बाहर ना जइबई। अपने ससुर जी का शिव जी बनउबई, सासू का गौरा बनउबई, पूजन करे बाहर ना जइबई। जेठनिया हमार खीर पूरी बड़ा स्वादिष्ट बनई है। लाओ जल्दी जल्दी खाए ली, ना बे ससुइये है हमार, ना नंदिये है, बे केहू नहीं है। लाओ जल्दी जल्दी खाए ली हम। या देखा दादा, दादा, कहत यहाँ अम्मा कि जा देख के आवा, भौजी से कह दिया खाए का खाए लिए। भौजी थिया धई चापो चाप जुटी है। कादनी भौजी केहू सोचिस एको चक्कर कि नहीं सोचिस कि कादनी घरा में और केहू खाइस नहीं खाइस। अबे हमहू नहीं खावा, बड़कई भौजी नहीं खाई, अम्मा नहीं खाई। अब परसे ले हे रखी, अब खाए जुटी है भौजी, देखा था। कै भौजी, कम से कम जौन घरा में मनई हुए हैं, एको चक्कर तो उनसे पूछ लेते, हमसे पूछ लेते खावे कि ना खावे बच्ची, हैं? ना अम्मा से पूछे, ना बड़कई भौजी से पूछे, ना हमसे पूछे। अकेलवे आखिर बड़की भौजी बनाई के धई के चली गई, तुहिन अकेलवे खाए में जुट गए। आइ गई, आइ गई नानी हमरे बड़कई भौजी गाथा गावे। न जनी का खवाए पियाए देहे है बड़की यह का, न जनी का खवाए पियाए देहे है कि वही कइती बोलत हमरे कइती जहरे उगला कला करत जवन है कि का वाय खवाए देहे है बड़की तू का हम नहीं दीत। हमें बड़की भौजी कुछ खवाए पियाए नहीं देहे हैं। हम जौन घरम जसुअत देखी ते तसके बोली छोटकी भौजी। अब बड़की भौजी जुटी यहाँ अम्मा के मूड़े में तेल ठोके मा। अम्मा बड़की भौजी के एको बार ना पूछी हुई है कि हाँ पतोहिया खाए कि नहीं खाए, बनाए है, बनाए के धई देहे, खाए कि नहीं खाए। तोहरे ताई परेशान यहाँ कि कादनी हमार छोटकी पतोहिया खाइस कि ना खाइस, खाइस कि ना खाइस, यही ताई परेशान यहाँ। हियाँ तक कि उन्हें रहाइस नहीं भाई, हमका फौरन पठाई कहीं कि जा पहिले देख के आओ, हमार छोटकी पतोहिया खाइस ना हुए बताए दे खाए का। अहिया आइन देखिन तो तू तो भाई चापो चाप जुटी है छोटकई भौजी। अबे ना हमहिन खाए ही, ना अम्मा खाए हैं, ना बड़की भौजी खाए हैं। ठीक है, जाई बताए दी अम्मा के जीव का सुकून मिल जाए, छोटकी पतोहिया खाए लेहे है। हाँ, हाँ, नानी, हमरे जाए बताए दिया जाए बुढ़च्चौ से कि खाए लेहे है छोटकी, परेशान ना हुआ हमरे ताई। परेशान नहीं होती, दिखावा करत ही। अब परेशान कहे ना हई हैं। आखिर हम इतना दान दहेज लेके आई ही, परेशान तो हुई का परी, हमार ध्यान तो धराइन का परी। केहू और ये घर में इतना दान दहेज कबो देखे रहा है, कबो लेके आवा रहा है? जो हम लेके आई तो हमारे घर में अहमियत तो होबे करी। का रे मालतिया, हमार छोटकी पतोहिया खाती है कि नहीं खाती है? खात तब है जानो। हम कहिन कि चली देखी चल के, तबे हमरे जीव का सुकून मिले। जवन है कानी मालतिया कौनो कौनो साइड झूठो बोले लागत है। यही ताई हम मोड़ ओड़ थोक भई बड़का, तो हम कहिन कि हम जाई पहिले देख के आई फौरन। या दादा, दादा, महतरियो पहुँची है कि, पहुँची है कि देखे का तनको भय रहाइस नहीं भय। हम कहिन कि अच्छा जात ही कहि दे, मुला के रहाइस नहीं भय, तुरंते पहुँची है कि देख लिया बूढ़ा माई खाए में लाग यह तहार छोटकी पतोहिया। का खाबै अम्मा, जब तोहार बिटिया रानी हमका खाए दी है तबै तो खाबै। जैसने डठिया में लइके बैठिन वैसने ना के सुनावे लागी, बड़की भौजी नहीं खाए हैं, छोटकी भौजी तू खात यह, बड़की भौजी नहीं खाए हैं, हम नहीं खाए हैं, अम्मा नहीं खाए हैं, छोटकी भौजी तू खाए में लाग गई। अरे भला बतावले, सबेरे के बनल धरा है, आखिर काहे ताई केहू खाइस नहीं आए, केहू खाइस नहीं, हम केहू के मुँह में खवौबे ले जाए के, काहे ताई केहू खाइस नहीं? और हमको सबका निहारत खात रहिन है? भला बताओ, हमार बाप महतारी जान जाए मैं इतनी बेर हियाँ खाना खाई थे तो का कहिहैं? का रे, हमरे समझ में नहीं आउते, तोहका छोटकी से परेशानी कवन यहाँ है? मलतिया, तोहका छोटकी से परेशानी कवन है? अतना मयात है हमार छोटकी तोहका, अतना मयात है, जबे हुआ तबे हमसे मालती बच्ची, मालती बच्ची, अपने मालती बच्ची की लै देबे, उ लै देबे करत रहत है। और जवन है कि तोहका, जवन है कि जबे हुआ खाए पिए के सब काहे उझरातिन रहत हो, हैं? बड़की भौजी का बात तोहका दई दे या छोटकी भौजी नहीं दे, हमें बताओ तो, कौनो सामान दे हुए तो। ये अम्मा, हमसे छोटकी पतोहिया ताई तो लड़ियो ना, हम पहिले बताए दीत है, हाँ। नहीं एक दिन जौनी तिनक दिन दिखाई दे छोटकी पतोहिया ना, जौने घमंड में सब घमंड तोहार होइ जाए चूर। ये काम आए वही बड़किन पतोहिया, जौने का फूटी आँखी नहीं देख पाऊ तू। नहीं, तोर का मतलब है, तोर का मतलब है? हम बड़की पतोहिया का अपन पतोहिया नहीं मानित, एका नहीं मयाइत, एका कुछ दीत लीत नहीं, तोर का मतलब है? अरे अम्मा, तुम पंचे तू सब लड़त झगड़त काहे ताई यहाँ? काहे ताई लड़त झगड़त हा? आखिर जे खात हा खाए पिए, जे नहीं खाए है बे धरा हरा से हम चले खाए पिए, लड़ाई झगड़े कवन जरूरत यह है? अरे भौजी, तुम नहीं जनतू, तुम नहीं जनतू अबे अम्मा के चतुराई का। ये कौने चक्कर में है? मुला जौने चक्कर में है, पइहे न कुछु। हाँ। अच्छा नानी, हमरे बे तहार बियाह शादी नहीं भा है, तुम ज्यादा न बोला करो, यह कहती वह कहती भौजी कहती, समझू? जवन है कि का पता तुम्हरे कामे छोटकिन भौजी ना आवे। हमरे कौने कामे आई है अम्मा, हमरे कौने कामे आई है? अरे वो तो समय पता चले कवन भौजी तुम्हरे कामे आवती, कवन नहीं आवती। हमरे पास का हुआ कौनो जेवर जेवरात आहे थोड़ा धरी। ए बुआ, काहे ताई आए बिगड़े जावत यहाँ घरा में आए, काहे ताई आए मार रंजियान यहाँ आज? हाँ ले देखा, परमीला आई, परमीला आई मालती, परमीला तोहार जवन यहाँ जवन सखी रही उनके अम्मा ही। नमस्ते दीदी। नमस्ते, नमस्ते मालती, और भले यहाँ खाई पी कि अबे नहीं खाई पी? अबे नहीं खाइन दीदी, सब ठीक है। चला अच्छा, तू खा चले जाओ, आई यहाँ तब। ए बुआई नहीं, मालती ताई एक ठैया रिश्ता लेके आई रही है। शादी बियाह तो आखिर कराइन का हुए, मालती इतनी बड़ी होई गई। हमार बिटिया तो भाई हम तौरे से कई दीना है शादी बियाह अपन आए अपने ससुरे में, वही हम कहिन कि मालती अबे यहाँ वही मालती ताई एक ठैया लड़का बड़ा बढ़िया देखे रही, तो वही हम कहिन जाई देखी पूछी जाए उनकी अम्मा से, अगर भाई करे खोए तो पसंद हुए लड़का वड़का तो अपन कई लिए अपन देखोई खोई कराए दी। अरे भले लइके आयु परमीला, भले लइके आयु रिश्ता। हम तो कबेन से निहारित है, हमरे मालती ताई कहूँ कौनो नीके तिना अच्छा लड़का केहू बतौते, अच्छा लड़का केहू बतौते। हमें तो लागत है आज जैसे हमार भाग खुल गा हुए तोहरे मुँहे के बात सुन के। ने मालती ताई भाई बड़ा बढ़िया लड़का हेरत रही ने, हमें पता है, हमका तोरे देखवई पूरा विश्वास है, तू नीके लड़का बतौबू, हमें बेकार ना बतौबू। कहे ताई कि तोरे बिटिया के भाई देखी थे, जब से शादी बियाह होई गा है, जवन है कि वही सहारे में रहा, सहारों में इतना घर दुआर बना है, और जवन है कि हियहूँ गाँव में सब कुछ बना चुना है, वही दिन अपने मालती के सोचत रही नहीं, आखिर हुआ तो हुआ सब कुछ। हाँ बुआ, हाँ, परेशान ना हुआ। जवन है कि शहर में अपन दुई मंजिल घर बना है, और हियाँ भाई एक्के मंजिल है, और मुला की बेटवा अकेले न है, चाहे हियाँ रही है, चाहे हुआँ रही है, जहाँ मन कहे तहाँ रही है। जवन है कि नौकरी बड़ी बढ़िया करत है सरकारी आए, और बस खाली अब भाई दू मिलक परसिंदी परसिंदक बात यह है, लेन देन तो कौनो उनका सबका चाहबे ना करी, चाहे तू कुछ दिया चाहे ना दिया, बस खाली लड़की ठीक ठाक रहे। अच्छा, अच्छा, हमका तो भाई मंजूर है, हमका कराइन का है मालती के बियाह, हम कबे से सोचत हन केहू कहूँ बतौते, अब तुहिन बताए दिहू बहिनी, अब चाहे जब हम कही है लइके आए जा देखावे, अपन जब तुहका आवे कहे तो हमें बताए दिहू, आखिर हमें कुछ चाह नाश्ता के व्यवस्था तो करे के पड़ी बढ़िया भाई, तो हम भाई पतोहियन से कह दिया भाई अपन घरे में इतना इतना चीज बनाई गई है, आखिर चार ठैया मनई दुआरे पे आई है तो ऐसे थोड़ा नीक लागत बिना कुछ बनाए चुनाए दे है। ठीक है, ठीक है, हम जाइत है। अच्छा, जाए के बतउबे फिर तोरे लगे फोन कइके, तो अपन बढ़िया व्यवस्था तो हाँ करें के परे। आखिर वह सबे शहरे में रहत है, उनका सबका बढ़िया व्यवस्था चाहबे करी। अच्छा बुआ, हम चलित है, खात पियत जा सब केहू। अच्छा अम्मा, हम चलित है परसे, आवा खावा जाए, नंदरानी आवा खावा जाए सब केहू। मालती देखू तो तोहरे ताई परमीला रिश्ता लइके आई रही ही। अपन लड़का नीके तिनक होए तो भाई कैंसिल ना करा जाए, शादी ब्याह हो जाए। मुला की एक झंझट है बहुत बड़ा। काहे का अम्मा, कवन झंझट आया है, हम नहीं जानित। अरे पतोहिया, का बताई, हमरे मालती ताई हमरे पास कौनो गहना गीठी नहीं है। ये अपन शादी बियाही में पहिनउबे का, आखिर विदा का करबे पहिनाए के? कछु नहीं है, हम कहाँ के आगे हाथ जोड़ब? अरे अम्मा, कुछु नहीं है, परेशान काहे ताई हैं? आखिर तोहार जवन छोटकी पतोहिया है, ये और कब तोहार मदद करे आए, और कब तोहरे कामे आए? अगर ये इतने दिन में कामे ना आए तो मालती के बियाहे के टेंशन तिनको भय ना लिया। मालती के बियाहे में जवन जवन गहना गीठी तोहका पहिनावे के होए, तू हमें सब कुछ लिख के चाहे दे दू, चाहे हमें बताए दिहू। हमरे पास जितना गहना है, हम सब मालती के दे दिया, मालती पहिन ली है। हम एको गहना अपने ताई धरी चाहे ना धरी, मुला मालती कैसे ना पठउबै। हाँ अम्मा, तू खाली हमें एक बार बताइ दिया बस, कौन कौन गहना चाही। अरे पतोहिया, का चाही का? मुड़वा चाही, गटेवा चाही, कनवा चाही, गोड़वा चाही, हथवा चाही, यही सब चाही, और कौन चाही पतोहिया? जवन है कि जवन आजकल चलत है, यही सब चाही। आखिर कुछ पहिना के पठौबे ना, तो सास ससुर कहिहैं ना कि का पहिन के आई है पतोहिया। भाई, सब कुछ पहिना के जाइन के परी। तो तू चिंता काहे ताई करत या? हमरे पास सबे सामानवा तो है, हम दे देब मालती, पहिनिहैं ओढ़िहैं आपन। हमें पता रहा पतुआ, हमें पता रहा, हमार छोटकिन पतुआ हमरे यही तिनक दिन मा कामे आए। एका हम एतना बताई थे कि छोटकी पतुआ कतने काम बारी है, कतनी समझदार है, मुला कि हमार जवन है बिटिया, कुछ कबो समझते नहीं। देखी, देखे कौन इतना छोटकी पतुआ बात करत है। हमें बड़की पतुआ होते तो चली गए, चली गए हियाँ से परसे खाए का कि भला हमकन सोना चांदी कुछ देख पड़ जाए। जवन है कि देखे छोटकी पतुआ के अंदर के आज कौन इतना अंदर से तुका प्रेम करत ही, तब आज अपना सब आपन गहना गीठी देख कहती है, नहीं केहू आजकल केहू गहना गीठी दे वाला है। अच्छा चला अम्मा, भौजी खाए के निखारत यहाँ, चला खा चल के, नहीं जुड़ात होए कि ना होए। इनके नानी के हमरे का जनी कबे भगवान बुद्धि दीहैं, हम कुछ समझाई रहत, इनके खाए के ज्यादा कई के लागे है, आखिर निखारत बड़की भौजी है ना, यही ताई ज्यादा कई के लागे है। चला चला, आई त हम आई। हेलो, हाँ हाँ परमीला, भले है, भले है, ठीक है तू? हाँ बुआ, याद देखे वाले आई हैं, ठीक यही हम। जवन है व्यवस्था व्यवस्था तनी बढ़िया से करवायु पतोहियन से। अच्छा अच्छा, याद देखे वाले आई हैं, चला ठीक है, ठीक है, फिर धरा फोन, पतोहियन का डर लगा दी, अपन सब कहे व्यवस्था बढ़िया से कर दिया, बने बनाई लिए खाए वाए ताई सब कुछ हो। छोटकी, ओ छोटकी, बड़की, ओ बड़की, फौरन हियाँ पहुँच जल्दी से, कुछ बतावे का है। का है अम्मा, का वाय बतावे का है आय? का वाय बतावे का है, इतना अर्जेंट रहा का? अरे नानी, हमरे आज हमरे मालती के देखुआ आई हैं। तो जा तीना तीना के पर पकवान बनाई जावत जा। एक ताई बोलाइन और का एक ताई बोलाइन, पहले से ना बताई ते को मिलक हुआ सो खबर रहती। अब हम रेंट पर कहे खिचड़ी गोलासी धाई दिया जा तू। अरे अम्मा, मालती के हमरे देखुआ आई हैं, तो हमारे नंदरानी जो देखुआ आई हैं, तो हम काहे ताई खिचड़ी गोलासी रीन पर धई दिया बाए अम्मा? जाई ता पर पकवान तीना तीना के बनावे की हुआ तो बतावत यहाँ ऐसे कुछ बनाई के धई दिया बाए। आखिर जवन है कि हमारे जवन है कि नंदुए आई हैं, तो हम कुछ बनाउब चुनाउब ना। जा रही अच्छा है, हम बनवाए चुनावे। छोटका चला तुम बनवाए लिया। हम चली रहा छोटका, तू आवा आए। नानी हमरे चल दी रींधे बोवे, हमारे ऐसन मूड़ मार चटकात है, हमार कुछ करे धरे के मन नहीं कहत है, जाइत है डाल दिए खिचड़ी, हमरे लागी है ऐसन गुस्सा। जवन है कि एक तो कह दे ये बुढ़िया सब गहना गीठी देवे, वैसे हम गहना गीठी देव ना, जौन चाल चलित है ना, अबे एक्को मिला जानती नहीं, जौन बहुत मालती हमका जबे हुआ थे, तबे सुनावे लागत, हमरे कहती कबो बोलती नहीं ना, इनके बियाहे में इनसे हम बदला ली थे, इनके बताई थे, तो पहिनिहैं हमार गहना गीठी। वक्त पे जब मिले तबे तो पहिनिहैं। जवन है कि हम जवन चाल चलबे ना कि सब जनी, जवन है कि सही होई जइहैं, पड़ी चली आए। कुछ न बनाउबे पर पकवान, बनवे वही बड़की जीजी बनवे खुए जवन कुछ हो। जाई तो हम तो खिचड़ी डाल दिए। चढ़ाए दिए, यही छान ली है पूड़ी, और जौन है कि सब्जी छौंक देबे, तनिक पकौड़ी उकौड़ी छान देबे, चाह वाह बनाई लेबे। नंदरानी के भाई जो देखवही, वही कहे तो आखिर सब कहे व्यवस्था तो हमें कराइन के पड़ी। बड़की जिज्जी अकेले परेशान हुए बनवे चुनवे, हम तो कुछ न बनाउब चुनाउब, छौंक दिन तहुरी, जवन है कि यही दे देबे परस के, खाए ली है सबके हुआ, ज्ञाने रही है का। या का आवाए रे पतुआ बनवत ही, आ छोटकी पतुआ, या का आवाए बनवत ही? ई खिचड़ी पिचड़ी के खाई? अरे अम्मा, काहे ताई परेशान, यहाँ बड़ा स्वादिष्ट बनाई था, यही सब केहू खाई है और के खाई, जे केहू आई वही खाई। अरे छोटकी पतुआ, चार ठैया मनई देखे सुने आई है, तो उनका सबका खिचड़ी खवाउबी? एका उतार के धई दे, अब बनाई दाव पकौड़ी उकौड़ी छान दाव पतुआ। ए बूढ़ा, हमार मूड़ ऐसे चटकत है, हम कुछ बनाउब चुनाउब न, भला कहा यही बनावत रहिन है, भले कहो हम छुट्टी दे दिहु। अब हम कुछ न बनाउबे चुनाउबे, जात ही हम पहुड़े। हाँ तो नहीं तो देखुआ आवत है मालती के, न जनी का उनका सबका खाए पिए के चाही। बिस्कुट नमकीन दे दिहु और का चाही? का बनाई चुनाई, कुछ न बनाउबे, जात ही हम। हे आदे राम के मर्जी, छोटकी पतुआ काहे लायक नहीं, हम अत्ता बखान करा करी थे, अत्ता बखान करा करी थे। मुला कामे के समय कबो हमरे कामे नहीं आउते। देखी बड़की पतुआ का बनवा दी है, वही से हमें आस यह नहीं, नाश्ता पानी सब बेकार ही रही। जब आजे कुछ न सही से होई पाई तो हमरे मालती बियाह शादी का होई। भौजी तो हमका लागत है, देख वही पूरी व्यवस्था कई जाए हैं, आए पूड़ी उड़ी बनाई के हमें निकाले के पूरा बंदोबस्त कई रही है भौजी। अरे नंदरानी, यही दिन काहे ताई कहत यहा? हम तो भाई बड़े मन ध्यान से तोहरे आज सब केहू देखुआ आई हैं, तो फिर यही ताई बनाई रहा अपन नाश्ता पानी। आखिर नाश्ता पानी आ जाए कुछ न सही ढंग से हुए, तो आखिर काहे ताई मैं सब फिरउबे करिहे दोबारा कि नहीं? जवन है कि आज तो बढ़िया सेवा सत्कार कराइन के परी। या राम रे राम, हमार बड़की पतुआ हमें लगत पूड़ी उड़ी छाने में जुटी है, पूड़ी उड़ी छाने में यही जुटी है। चला भले है, आपन सब कुछ बनाई ले, यही जौन कुछ बनाए रहे, देहे लेहे और नाश्ता पानी करवाए यही ठीक ढंग से। छोटकी से तो हमें कौनो आस अब नहीं है। चला कौनो बात नहीं, छोटकी सब गहना गिठिया दिए कहेन है, आखिर गहने गिठिया ना दे, तब तो बेकारे रहे शादी ब्याहे मा। वाके भाई मन तूरब ना, वैसे जवन है, जैसे ओके साथे करी थी वही दिना करबे, बोलब बतलाब सही से नहीं, कहे कि हमार अम्मा हमसे बोलत बतलात नहीं, कहूँ ओके मना पलट ना जाए। अब बड़की पतुआ सब कहे व्यवस्था बढ़िया से कई डाए हस? हाँ, हाँ अम्मा, तू परेशान ना हुआ, सब कहे व्यवस्था बढ़िया से होई गई है। पूड़ी उड़ी निसार लीत है, पकौड़ी बनाए लेबे, सब कुछो हम बनाए लेब, तू एके चिंता ना करा। अपन खटिया वटिया बिछाए दिया, कुर्सी उर्सी धई दिया, सब कुछ बस। ठीक है, अच्छा फिर तो सब कुछ बनाई ले, और जवन है कि मालती तैयार करके लेके आई, हम चलित है खटिया वटिया बिछावे। हे भौजी, हमका खूब बढ़िया से तैयार कर दियो। अरे नंदरानी, तू परेशान काहे ताई हा? खाली यही पुड़िया छान ली और पकौड़िया छान ली, बस फिर तुका चली तैयार करी, चल के बढ़िया से तैयारे करबे। हमका मेकअप वेकअप करे सब कुछ आवत है कि नहीं भाई बहनी जीजी है। हमरे नंदरानी के आज देखवही है, सब काहे भाई व्यवस्था हुआ यहाँ, नाश्ता पानी के व्यवस्था तो पहले बढ़िया हुए चाहिए और सब काहे चाहे पीछे न रहे, मुला भाई नाश्ता पानी में कमी नहीं हुए चाहिए कि नहीं बहनी जीजी हरियो। हमार मालती कहत यहाँ हमका भौजी बढ़िया से तैयार कर दो, भाई तैयार तो करबे करबे, जवन हमरे पास सामान है सब कुछ लगाए छोड़ाए के आपन शादी ब्याह के ताई तैयार करे का है, समझा, शादी ब्याह के ताई तैयार करे का है। देखवही वहाँ वत्तत नहीं सजावा बजावा जात, मुला भाई सही से तो मेन टेन से लाइन जाए परी हमें। हाँ तो भाई बहनी जीजी हरियो, पूड़ी छानी तो है, पूड़ी उड़ी छान ली तो फिर अपने मालती तैयार करके ले जाई। हाँ तो भाई बहनी जीजी हरियो, हमरे मालती के देखवही और शादी ब्याह अगले पार्ट में है, देखत जरूर जायु। हाँ तो बहनी जीजी हरियो, बतावा जरूर जाओ कि वीडियो कैसी लगी, और वीडियो पसंद आई हो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने अगला पार्ट सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।